खेते के जाए के रहा, पर हम नहाए वाए बैठा हन कि भैया हमरे कहाँ चला गए, खेते के जाए के रहा, चला जाते। दिना भर गउँवा में सब छुछुआवा करिहैं भैया हमरे, और कोनो काम तो उनका रहा ना है। भैयो ना है, बलाई थे, देखी थे कहाँ है। गुलशन! का? भैया, जा अपने चाचा के बुलाई दो तो। गउँवा में घूमत है। गउँवा में घूमत है? हाँ। तो गोहराई लाओ उनका। ठीक है। अब बताई दो कि भैया हैं, बुलावत हैं। ठीक है। ठीक है, बुलाओ। कहाँ रह गए भैया हमरे? हाँ भैया, का गोहराए रहा? हाँ, गोहराए ना, कहाँ छुछुआवा करते हो हमेशा? छुछुआई थे? तब? मने कवन में तू आज हम कहते सुबेरे सुबेरे बतकही करत हो? कवन मेर का हो? सुने हैं तू बहुत घूमे लागे हो आजकल। और हुआँ नहरिये पाक रह जात हो। कौने नहरिया पे जाई थे? अरे गउँवा के पिछोरवा, पच्छू वाले। हद कइ दियो। तू कमाओ, बताओ का काम है, हुआँ हम नहरिया पर जाई चाहे तो। अब देखो। एक बात बताओ भैया, कर्फ्यू में यहाँ सारा सारा दिन कहूँ चौराहे में नहीं जाई सकित, बाजार नहीं जाई सकित है, घर में कतना देर तक हम पड़े पड़े सड़ी, बताओ। अरे तो नहरिये तू का देखने गिने और कोई रहा, और जने हुए कि जनी हुए पता नहीं, देख नहीं पाई थे। दिया हमें नहीं मालूम के हो, लेकिन रहत रहे सथा। तोहरे हरदम निगहवा में उहे रहत है कि हम जाई थे हुआँ छिंदरावे करी थे हरवारा भाग के, बड़के आयो है, जनी हुए, जनी हुए। केकर मने बहन बिटिया फालतू बनी है, बैठी है, हमें खरती। आए। अच्छा, वो कुल बात हटाओ। देखो, अब हम नहाए वहाए लेने भैया, अब हम जाब ना। कहाँ ना जाबो? खेते। ई काहे? और चला जाओ खेत। के? गोड़े के वो गोड़िया ले। वो हम अकेले ना जाबे खेते पाते के, समझो? गोड़े ओ मना होए, आग लगाए दो, जरी जाए, जानी? ना जाओ तब। ना समझो? जाओ तब। हम ना जाए पर देखो भैया, हम नहाए धोए लेने, हम जाब ना। बस, इतना जानो। फसल हुआँ देख लो, काटे लायक है, खड़ा है, सारा कुछ बर्बाद हुआँ जात है। यही में यहाँ न मनई मिले, न मजूर मिले, कहाँ मर जाए अकेले हम खेते में यहाँ गोड़ी। कबो गोड़े हुई तब तो जान पाई हम गोड़ी। करौ ना तब तो जान पाइबो कि हमेशा हम ही करी। दुई कोहा है, ओका जाओ गोड़ी आओ। अच्छा। हाँ। गोड़ ये तो आई थे हम। हाँ। लेकिन एक बात जान लियो। हाँ, बताओ। का जान कि हम जब आई, हाँ, तो घरे तुहूँ बैठा ना मिलो, काम करत मिलो, एका जान लियो। तो बताओ, का कइ डारी हम जाई, कौन काम है? नहीं तो जबनिया तो तोहार लंबा लंबा निकसे थे, हम जाते हुआँ दूसरे के बहन बिटिया से नहीं मिले, बल्कि आए हो, वो बने घूमत है। तब बैठो। जात होबो तब। या ये आवारा बतावत रहा। कहाँ रखा है कुदरा सुदरा? उधर ही रखा हो दे, कोनो मजा हो घर के। हम जाई थे, 15-20 मिनट में मार के आई थे, और हम घूमे टहरे जाब, मना होई जहाँ, जानियो? कहाँ घूमे टहरे जाओ? चाहे जहाँ जा, तुमसे कोनो मतलब बन गया है तो। आज जायो, जायो। जायो, जायो कर। जायो, आज बताई दे पप्पा से, देखिए गाटर कहीं थे, परेशान ना हो। बहुत परेशानी है एहिमा, जब से ई कर्फ्यू और लॉकडाउन लागी, तब से ना बाहर जाए मिले और ना घर के काम कई मिले। बहरे जाओ तो पुलिस वाले मारत हैं। और का बताई, हम घरे, हम तो कहते बाज गए नहीं। और का बताई, फिर सोची थे कि जान है तो जहान है भाई, अब जिंदगी अपन बचा है तो बहुत कुछ है, का करी। फोन आएगा, क्या कहे हुए हैं? अच्छा, हमरे मलवा के फोन हुए। हेलो, हाँ, कहूँ ना यार, यही खेतवा में यहाँ हन। भाई, बहिरे कहाँ जाबे? बहिरे जाई तो पुलिस वाले भाई लोगन के मार खाई। नहीं, नहीं, कहूँ नहीं, बस यही थोड़े एक रहा क्यारी बारी, वही गोड़त रहन थोड़े। और बताओ, ठीक ही हो? हाँ, कलिहा मिली रहा तोरे बहिनिया छोटकनी। अरे यार, काहे के हाथ गोड़ तुरवइबे हियो? का हुए? आज ना अइबे मिले तो बोलबे ना करबो। अच्छा देखी थे, टाइम जैसे मिली तैसे हम आई थे। थोड़े के है गोड़े के है जोन, एका गोड़ ली, ओके बाद देखी थे दाँव लगाई थे। अरे यार, बड़ा कलिकान है, मेरे घर वाले नाई जाए देते, कहते बहिरे जाबो, हाथ गोड़ कहूँ टूट गया, कहूँ पुलिस वाले मारिन तो दर दवाई के कराई, हम कराइब ना, हमरे घर वाले यही मेरे कहते, तब का करी? अब चली तुमका खती कि तो हरदी तेल लगवाई। वा एक जने तुहसे बताए थे, हमरे पटीदार गए रहा चौराहवा से बजरियस 1 किलो हरदी लावे। तुहें बताई थे, हुआँ यह मेर उनका पुलिसों मारिन एक कर्फ्यू लॉकडाउन में गिराए गिराए कि 1 किलो हरदी लावे गए रहा, बेचारे आधा किलो हरदी अपने लगाए वाला है। हाँ, अच्छा ठीक है ना, रखो थोड़े यह गोड़े के गोड़ ली, ओके बाद देखी थे हम। दाँव लागी तो हम बिल्कुल अइबे मिले, ठीक है? आइब, आइब, जब कही दे आइब। ठीक है, रखो। इनहू यही परेशान किहा बवाल पाले घूमत ही। घरे जाओ तो घरे वाले बहरे नाहीं निकसे दियत हैं, और ये कहत हैं कि आज अइबो ना तो बोलबे ना कर। बड़ी बवाल होत है माल वाल के चक्कर, और का थोड़े गोड़ ली तब फिर चली। ये हमें कब्बो सोचा नाहीं रहा कि दिन आई आए भगवान। चलो देखी थे कुछ पानी धानी पी, ओकरे बाद में फिर देखी थे। ए भैया, तई हम जाई थे, थोड़े जरूरी काम है। और अब्बे आई थे। कौन जरूरी काम है? और तू खेतवा से कब आयो? खेतवा से तो आए हमें होइगा घंटन। और ये हमार जींसिया पहिरे कहाँ जात हो? अरे और भैया, बुसटिया हमरे, हमार ये सब तो, ये बताओ, हमार कपड़वा पर काहे तू ले लेत हो? यार भैया, पहले ये बताओ। हाँ, बताओ। छोट बड़ा भाई हमरे दोनों जने होई। हाँ, वो तो है। हमार तोहार कुछ बाँटा है आखिर, जैसे तोहार कपड़ा तैसे हमार कपड़ा। चलो, वो सब बात छोड़ो, कहाँ जात हो? कहाँ सजा बजा जात हो? सजा बजा का हो, वही कहाँ देखे हो? जब टन्नन मन्नन लगाई तब देखे हो, जाए कहूँ नहीं। तो बहुत जरूरी काम है, खेतवा कोरिया अपने जाई थे। खेतवा कोरिया? अरे, पुलिस घूमा करत हो उधरिया, उधरिया ना जाओ, आओ। हम गन्ना के बिच्चे में कहीं जावे, पुलिस हुआ गन्ना के बिचवा ही है। गन्ना के बिचवा का करे जाबो? अरे, जाए तो घूम टहर, तई हवा बयार बहरे लाग जाए भैया, का करी बैठे बैठे हम देखत हो कितना दिन से कर्फ्यू लॉकडाउन में हम चलते भैया, नाहीं निक से मिलते, जीव कचान है, का करी? अच्छा। और कहूँ नहीं जाइत है। अच्छा, हम समझन जात हो कहूँ और। और कहाँ जाबे यार, तू वही बात करत हो, और कहाँ जाबे हम? वही बात का करी थे, लागत तो वैसे हो। हाँ, कोई पहिर ओढ़ ले, बस वहाँ जाता है, बढ़ के आए हुए। हमें नहीं अपने जान के मुआ है, दुनिया भर बीमारी चलत है। ई कौन सेंट मार के जात हो भैया? ई दुपहरियो में सेंट मार के जाबो? अरे तब का करी, सेंट न लगाई तब चली गू लगाई ली देहिया भरे में, यहाँ गंधाए लगी, महकी ना तब। बढ़िया, तू यार भैया खात पियब तू हरदम निहार, तो तू तो खात पहले तो तब नहीं कही थे हम। का खात पहले देख लो का हाल है, का खात पहले? फोनवा। के का फोनवा? कोई नहीं मिला, हमार दोस्त हो। अच्छा। हाँ। का लिखे हो? अरे यार, जय राम, जय राम। अरे ना भाई, घर ना निकसे यार, तू नहीं करे हो? हाँ भैया, आए थे, तू ही से मिले आए थे बाबू। रखो, हमार भैया हैं यार, कुछ नहीं। नहीं यार, हमार भैया हैं। चश्मो निकाल लाओ। भैया, हमें लागत है तो कहूँ जात ही, लेकिन अब कहाँ जात ही से का नहीं मालूम। कहूँ नहीं जाते भैया। कहाँ जात ही बताओ। सुनो हमार बात, हम जाइत है। हाँ। दो चार जने यार दोस्त हैं, तो कहें भैया आओ तई खेते होते ऊपर टहरा घूमा जाए, और हम कहाँ जाबे? आओ, जाओ, खुश रहो। जाओ, बस दुई सोटा पड़ी तब आए रहते और का। तो भैया ना, हम ये नहीं जाओ। हम जाबे न करब, जहाँ पुलिस वाले हैं, वहाँ को थोड़ी जाब। तब जाओ, जाओ, जल्दी जाओ, जाओ। जल्दी आओ। दादा, अरे बाप, बहुत मारे इनको। जाओ पुलिस वाले, यही में तो मार नहीं देख रहे दादा। संझा होइगा, अभी तक आवा ना है। कहन ना, ना जा भैया, कहाँ जात ही, लेकिन माना नहीं चला गा। कहाँ हेरबो, कहाँ? का बताई? चाचा, चाचा। हाँ, का भा? मुझे चाचा कह रहे हैं, टूट फूट के आवत है। टूट फूट के आवत है? मतलब पट्टी बांधे हैं। और? और मतलब वो पट्टी लपेटे और डंडा लेके आवत है। यानी कि वो मारा के भैया? यह तो लागत है भैया। हाँ, हे भगवान। आई, आई। अरे, अरे बाप। का भाई? अरे बाप रे। ये कुल कहाँ तुराई फुराई लियो है? कहन कि ना जाओ भैया, ना जाओ, ना, अब हम जाई थे, हम कहूँ ना जाओ भैया, कहूँ ना जाई हैं। अरे जा। भैया, कहूँ ना जाना। ई का भा, कैसे भवा? रोडवा के किनरवा जौन खेतवा है भैया, हाँ। हुए गए ना। दुई पुलिस वाले बाबू, भट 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 मोटरसाइकिल से करते आए बाबू। खेद लिन भैया, गन्नवा बिचवा पकड़ के गिराए गिराए मारिन, कहिन कि दुनिया में आग लाग है, दुनिया भर बीमारी हर भर फैला है, और एका पकड़ लियो, बहुत मुश्किल से भैया छोड़िन है। मारिन कुल हथवा टूट गया, या देनी मुड़वा फूट गया। ये तो कहो कि बैठाए लिया जा रहे, तब वही प्रधान मिले। तब वही कोनो मेर कहीं कि इनका चीन्हित रहा, तो तब प्रधान के कहा मारिन कुल छोड़ दिन भैया, लेकिन मारिन बहुत होली, प्रधान आए गिरा गिरा मारिन। कहन भैया ना जाओ, ये दोपहरिया में तू का बताई अब। तुझे बताई थे भैया, ये हमें पुलिस वाले मारिन, हमें कर्फ्यू लॉकडाउन में हम निकल गए, हमरे गलती रहा कि तुझे बताई थे हम बिल्कुल एकदम छर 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 छर। का मूत मारियो? मूत नाय मारियन, अखिया से आंसुइया छर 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 गिरे भैया। हम समझे कि मूत मारियो, छर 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 छर, इतना बड़ा हुई गयो। कुटवाए दिहिस देहिया हमार तो। भैया, जा ले आओ तो। का? दूधे में हल्दी मिलाई के बढ़िया से घोर के ओका लेके आ जाई दे। ठीक है। मारा गया है इतनी बार, दे ले आप पियाई दे भैया उठा। यही बहाना पी लिए। अरे दादा, तुझे बताई थे भैया, दुई मिला पुलिस वाले रहे। ये हमरे देहिया कबड्डी खेलिन भैया कि का बताई दादा, चर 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 मारिन, बिल्कुल एकदम ऐसे जहाँ मारिन है, तहाँ में से छर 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 छर, छर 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 छर। हग मारियो? हागी नाई मारेन भैया, ऐसे छर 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 पूरा दाई डारेन, जितना गोहूँ रहा सब मारे काट डारेन, गन्ना टूट गया। जो भैया हम तोहार कहा मान ली। नहीं, नहीं, अब ऐसे रोओ ना, ठीक? और जाओ पी लो दूध, और जाओ आराम करो वल्ली के। और ज्यादा टूट गया तो चलो और दवाई वाई लगवाई दी, ये कच्चा प्लास्टर बांधा है का? करायन, मुन्ना लाल डॉक्टर यहाँ गए ना, पट्टी करायन है भैया, ये मुड़ा फूट गया। हाँ, फूट तो गया है। लेट जाओ, जाओ, पी लो। हे भैया, ले आओ, दे दिन का पी लिए, आराम से, आराम से, आराम से लो, आराम से।